गड़ियरा फाट गयो बा, अब हमार राम ही, का गड़ियरा चीर देही। गड़ियरा चीर देही, जल्दी से लाई भागी। आई, भौजी छाप देहन रमड़वा। भौजी के? छाप देहन। अरे यार, कौनो हिरन बुजरी दिखाते ही नाहीं। हिरन के आज ठोके के पड़े तीर। अरे सार, वाह भागत है। वोट के सपोर्ट खातिर मारी होठ लाल। हाथ से निकले नहीं यार, दौड़ाए के पड़े। अरे रुक रे, रुक, रुक, आज ठोकब, आज ठोकब। अरे सार, अरे भागत, भागत। वाह, यस। चला, चला पहले। अरे, अब बुजरी के वही लगा है, कब भाई बहुत दौड़ाए सार, छपटियाए। अब वही लगा है, चली पहले। लागत बसवरिया घुसा, नहीं बसवरिया ना। घुसा होतन त देखातन न। देखात ही गदई गदा, आज मारब, मूड खराब बा हमार। पता नहीं कहाँ घुसा है। कब्बे के ढूढ़त है हम। कब्बे के ढूढ़त है, मिल जात गदई गदा मारी। गदवा डाल के निकाल ले। कब्बे देखत है। मिलत जुलत नहीं है। कब्बे देखत, पता नहीं कहाँ ओलियाई गए हैं। कहाँ ओलियाई गए हैं, मिलत इहे गदवा डाल के फारी दई। मिलते नहीं, हम कब्बे के हैरान होइ गए ही हम। हाँ, कब्बे के हैरान होइ गए ही। अब मिलही ना, माई मत खाए, कहते यही गदवा। गदवा यही ना। डाल के मारत दे। जाने? मछरी के जैसे। ए भौजी, लागत है भैया के आवाज, कहूँ चपान मार नहीं इनका। हाँ? का हुआ देवर? लागत भैया कहूँ चपान उपान इनका। के? भैया। भैया? हाँ। तू का बोलत है देवर? शुभ शुभ बोला ना देवर। आवाज तो आवत आटे। आवाज आवता है, जा रच के देख आवता। जा तब जा। अब जाते भौजी, रुका। हाँ। ई लाइन ही जाते। हाँ। अगर केहू आए, अंदर ना घुसे पाओ। और कहूँ भाग उग मत जाओ, बतात है। अच्छा, अच्छा। हाँ, न भैया का हो जाए, रड़ुए। हाँ। ये मोबाइलिया बतिया पकड़े रहे, आवत है भाई ना। चली बिच्छा उच्छा मांग ली। हमके सीता के हरण करई बा। हाँ? हम तो पृथ्वी पे उतरा हा, सीता के हरण करब और बढ़िया चापब। लागत इनका घर यही होई। जल्दी जल्दी चली। बिच्छाम देही। बिच्छाम देही। हाँ? बिच्छाम देही। का बाबा? अरे बालक, कुछ बिच्छा उच्छा लियावा। बाबा के दा, बाबा के प्रसन्न करे। बाबा के प्रसन्न करी? हाँ। बिच्छा लेबे? हाँ। बिच्छा त हमरे अखी है भरवा। कुछ और हो लइका बाबा, ई सब बिच्छा ना लेते हैं। चाउर ओउर बनाए बा। गहन अखी, हाँ, राम उहाँ गहन न, तब आवत हैं। अंदर से बिच्छा लियावा। आगे बाबा, आगे। ओ सरवा, आगी बरत आई, राम का गए हैं। अरे सुंदरी, अंदर से बिच्छा बाबा ना लेते हैं। हाँ। बाहर आए बिच्छा तो बाहर। हाँ? ए ले। अरे, मैं रावण हूँ, रावण। हाँ? रावण। क्यों रे? क्यों रे? लागत हम सीता, तोके अपने कहानी ढोत ढोत हम थक गए। अब लागत कौनो जुगाड़ करे पड़े। अब बिना जुगाड़ भए कौनो काम न होए। अब सख्ती से लागत चार चक्का साइकिल लिया आवे पड़े, चार चक्का साइकिल। चलो, साइकिल पे बैठो जल्दी से, चला, जल्दी चला, साइकिल पे बैठो। सरवा बड़ा वजन बा रे सीता, बड़ा वजन है रे। अरे मैया रे, कहाँ पर चढ़े? अरे, अरे, बैठा, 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 जल्दी बैठा। अरे सीता, तोके ढोआ ढोआ थोड़ा हमार गड़िहरा फाट गवा बाटे, कैसे ले चली, कितना वजन है? गड़िहरा फाट गवा बा, अब हमार राम ही तो गड़िहरा चीर देही। गड़ियरा चीर दही, जल्दी से भाई भागी सरऊ। हमके कब्जा करे है, हम घरे ना जाई पावत है। चल कब्जा, जल्दी चला ले जाते। ये कहाँ गए हम? सीता के उठाए न ले जाए। वही चल। ये यहाँ। भैया तू हियाँ आया? हाँ, का भा? काहे चिल्लात रहे तू? हम चिल्लात कहाँ रहे यार? सुनान तक। हमें तो, हम चिल्लात नहीं रहे। हाँ। हिरन के वध करत रहे, वध। भवा वध? हाँ, हो जुआ। कहाँ बा हिरनवा? हवा पड़ी वध दे। तो हाँ, बहुत बड़वार बाटे ई तो। हाँ, बड़वार तो बा। ए! हाँ। कहा थे तू काहे उठा सीता के छोड़ आए हुआ रे? हम तो कह रहे राखे में ना। भौजी तो बोली ना के जा अपने भैया घेर के आओ। सीता के उठाए ना ले जाए। चला सब जल्दी चला। तू यार यहाँ दे। चलो भैया जल्दी चलबा। हाँ, चला, चला, चला। अरे राम लक्ष्मण। का हुआ? गजब हुई गया। ई गजब का भा? जाने लक्ष्मण? हाँ? बताई, भौजी छाप देहन रमणवा। ई भौजी के? छाप देहन। केथा में? हाँ? केथा में? साइकिलिया बैठाई ले भाग गए। हाँ? ते छापे का है? भागे के बात बने। हाँ। हाँ? आयरन, जोन तू रेखवा खरीद, जाने लक्ष्मण? हाँ। जोन रेखवा खरीदे रहा ना, उ रमणवा भिखारी बन के आई रहन। भिखारी? हाँ, और रे रमणवा ऐसे छुए, ऐसे होइके, तब हाँ? जात है, भौजी का कहा था, भौजी बहरवा से भिखिया दे। और जब बहरवा निकलिन, ओकर रुलवा ही बजे लगी। और तू कैसे जान गए? लुक के देखत रहे, अगला हम ना देखत होई त तोके पचे कैसे बताए, हमका भसम कई दे। हमसे खोजती न का? भसम कई दे, हमका तो, तोका पचे के बतौतै? तू तो हनुमान है, हाँ? सवा शेर है, तोका के भसम कई दे? वही तो पकड़ के उड़ के लिया मांगत रहा ना सीता के। उड़ के नहीं यार, उ, जानत है? हाँ। साइकिल वाला, उड़े वाला गाड़ी लिया रहा। कहाँ देख तू, था कहाँ देख, कौने के ती ले गया रहा सार? दक्षिण कैती। दक्षिण कैती? हाँ। चली खोजे। चली खोजे आई। हाँ, चला। संगे रह, तू चला। हम लोग पैदल जाब तो हमार लोग गोड़ न पुरे, बैठा के लिया चलबा की? हाँ, कहाँ बैठबे? कंधवा पे। कंधवा मा बचे के रहे। ये इतना मजबूत है बजरंग बली, तो का है ने? एक हाथे तू पहाड़ उठाए रहे। हाँ, तब दुनो जन तोहके उठाई लेब ने। उठाउब कि नाहीं? हाँ। चलो बैठे। हाँ? चलो। क्यों रे? अरे, अरे सरवा। ई सरवा हनुमानवा तो करे पूरा रे? अरे गोड़वा क्या तोड़ा धई हमार। का तोड़ डाले? करिहइया हमार तोड़ा धई। तो इनके ना बैठे बरे। नहीं पावत है। लागत मार मार झर गया तू। उठाई दे, नहीं झरिया तो होई के। हाँ? ई बतावा, हम लोग कैसे जाबे दक्षिण कोरी? गोड़ हाथ दे हन? हाँ। वही तो। गोड़े हाथ से चला पैदल। पिराए लगे का? ओ, ये बैठी पिराए लगे, सोहराई दे। सोहराई देबे तो चलो पैदल राम आराम। अब सारी ऐसे हरमनवा हिंचवाए। हाँ, वही तो। पैदल चलबे, खुशी करे, हमारा ही मजा बहल। बधता कलाई, ले आव देवरू दर्द के दवाई। क्यों रे? कैसे तो भरा गया? हाँ? भराए नहीं, उड़े सीखत रहे, उड़े। उड़े? हाँ। अच्छा, चला। हाँ? अरे हाँ, हम एक चीज देख गए। का? रमणवा के मलवा छूट गए। मलवा? मलवा ना, जौन बुढ़ियवन छूटा रहा याद से। कहा थे तो उतना बलवान है, रमणवा पकड़ ना सकत रहा का? तोहका कई बार बताई राम लक्ष्मण। देखा, हम हाँ? कोनवा देखत रहे हाँ। और हम आइस, हमहू झोला में भर के लेके चला जात, तब तोहका पटे कैसे बताई? सीधा झोला में भरे रहा। झोला में भरे रहन, फिर अगवा गए, चुप्पे चुप्पे देखत रहे, अगवा गए, जानत है, जादू से अपने ऐसे ऐसे करे, सीता प्रगट होइ गई। और सीता कैसन चूरन चटाए, सीता बैठ गई साइकिल पे। चला, जब रमणवा मिले तब उन्हें बताऊ, अबे तो मिला नहीं है। हे, रमणवा मिले, हे जोन गदवा बने। हाँ? इही से मारब। मार दे, मार दे। चला, सीता कहाँ है? भैये नहीं है। देखा, हम सही कहत रहे। रमणवा लइके बा लागत चापता। हाँ। चापता, सही, सही। बहुत गजब होइ गई। यही चली। बा, हमार भैया नहीं चाप पउते हैं। वो तो भैया, भैया आराम से बकायदे गए हैं घूमे और घूमे ना भौजी के ना, तोरे भौजी के उठाई ले भाग गए। बढ़िया तो बा, हिलावत है। अभी भैया सुना। हाँ। अब सब चला, सब तैयारी वैयारी करा, युद्ध करा। युद्ध? ए, हाँ। ते अपन पूरा सेना बानर लेके आए, युद्ध होए। युद्ध होए? हाँ, हाँ। कई बानर रही है? माना तीन ठनी आधा। हाँ? तीन ठनी आधा, चार ठनी पूरा? हाँ। ठीक बा। एकर मतलब समझा? हाँ, समझा। 3-4 हजार। हाँ। 3-4 हजार बानर? हाँ। पूरा दुकान में सहेज या बानर के झुंड आई जाए का? काल तुरंत आए बानर के झुंड। काल ना बहिना, इसी वक्त। इसी वक्त? हाँ। हाँ, तुरंत। ठीक है, इसी वक्त मैं जा रहा हूँ, पूरा गांव में उठा लिया आऊंगा। जा रहा हूँ। जा, जा। गोड़वा गिरे भूल के। हाँ, गिर ले, गिर ले। जियत रहे। जियत रही? हाँ। ठीक बा, जियत रही। चला भैया, हम लोग बैठी। बैठी के उठा, तैयारी करी। हाँ, वही। हाँ?